भैया, कहत हई, अबहीं गन्नो ना तैयार बा, ये ट्रैक्टरवा लेके रहा है। का बताई, जौन बा, अभी मिलियो लियो ना चलत बा, 30,000 रुपया ट्रैक्टर में कम पड़त बा। ये टंकिया देखात बा, टंकिया अबहीं जब सीजनिया आए ले एक ठे दूसर, तो देखी बेच दी 30,000 में। हाँ, ग्राहक हैं। हाँ, ठीक बा। अरे यार पवन पहाड़े, तोहरे टंकी के चक्कर में ना मर जाए के परे सारे को, कहेन गाड़ी ले ला, लेकिन साइकिलिया चलाना, कौन जो ना 50 रुपये पेट्रोल बच जाए। पवन पहाड़े, आज हम जितने कहबे उतने बोली लगाया, और आज हम तोहार टंकी खरीदवाए दिए। ठीक है भाई, ठीक है, खरीदवाए, ठीक है। लगवावत है, हमें बुलावत है यार। नहीं, नहीं। ये टंकी है विकास बहू। हाँ, हाँ, चला देख ली भाई। वो एक जने बैठे हैं, चला पूछ। अरे कौन सा? चाचा राम राम। राम राम। आओ। का ई टंकिया बिकाऊ बा? सुने बिकाऊ बा। बिकाऊ बा भैया, देख ला, अगर समझ में आवे, ले ला। दमवा उमवा कितना मांगत है? दमवा भैया 35,000 रुपया मांगी था। देखी पहले तब बताई चाचा। भाई। देख ला, देख ला। हाँ, आगे पीछे। देख ला पूरा। यार, ये कुल देख ला हो। देख ला, कुल सही बा। ढक्कनो कोनो देख लिया। देख लिया, देख लिया। ढक्कनो देख ला। एकदम नंबर एक बा। 13 गेज जौन बा, 8 गेज चद्दर लाग बा कुल, 8 गेज के। 8 गेज, 13 गेज वाले चद्दर ना हो। ठीक तो लागत बा हो। 8 गेज चद्दर लाग बा, 5 साल बुढ़ाए ना भाई। सर, दमवा कितना मांगत है? अरे, 35,000 मांगी था। अरे यार, पवन पहाड़े, 35 मांगत ही, बहुत मांग बा, जितना बताए, 20 है बताया, 20 है। चला, ठीक बा। हाँ, 20,000 से ज्यादा फिर हाँ, ठीक बा। अरे, कुछ 35 से कम कर ला। क्या वही में 1,000-500 कम कर ला, कोनो दिक्कत थोड़ो बा। भैया, 20,000 में दे दे। अरे, 20,000 में बैलो पुछियो न मिले। तू जौन बा 20,000 में सारी टंकी खरीदे आया, भाग गया, ऐसे बताई देती। चला भाई। अरे, पैसा कौड़ी लेना है, आए, टंकी खरीदे। जा। साला बहुत हरामी मालिक बा, टंकी खरीदे। उसके टंकियों ने भी कैसे शुरू कर। ए, रुको, रुको, रुको। अरे, वो बा टंकी विकास, वो पिछुआ बा। लेकिन सर, मलिकवा बहुत हरामी बा हो। हाँ। हाँ। बहुत हरामी बा। हाँ भैया, सर, 35,000 मांगत बा टंकिया। अरे, चला जाबे करबा, वैसे आइए है। चला यार, पानी चला, देख लिया यार। चला, चला। उन्हन के बात विश्वास करो भैया, ए। आराम से चला, आराम से। हाँ भैया, जौन ग्राहकवन टंकिया भेजे रहा खरीदे ना, वो सारे टंकी खरीदे आ रहे हैं भंगार। अरे, टंकी के रेट लगाओ ना से जो 20,000 था। ये टंकिया है, हमें लागल। हाँ। जय राम। जय राम, जय राम। टंकिया बिकात बा। नमस्कार। हाँ, बिकात बा। हाँ, देख वखली। देख ला। ये देख ला भैया सचिन। हाँ, रविकांत। देख ला, देख ला, एक जने और आ है। हाँ, एक जने और आ है। हाँ, आवाज बा यार टंकिया में। देख ला नहीं तो भैया। यार, ठीक है बा। टंकिया तो साफ भरा लागत बा। अरे, बढ़िया टंकिया राजू। अरे यार, देखा यार। अरे भैया, 8 गेज चद्दर लाग बा भाई, 3 साल चलेगा तब बुढ़ाए। कुछ बा, रसवा का एनके बा? का रेट बा भैया टंकिया का? 35,000। 35,000? हाँ, 35,000 एक ही मांगा थे। अरे भैया, जौन बा 8 गेज चद्दर लाग बा, 3 साल भाई बुढ़ाए ना। सही बतावा। सही बतावा, सही। हाँ, यार, 35, 35 ले दे वाली बात करा, ले दे वाली बात। मांग ले। यार, 500 कम कैला और का बताई? देखा न लिए, न तोहार वाली, न हमार वाली, 25,000 रुपया दिया। एक जने यार, इन भैया जौन बा 20 दियत रही ना, तू 25 लगाए यार, ई को जौन बा दी अपने टंकिया, हमें ट्रैक्टर खरीदे रहा है, ट्रैक्टर हम खरीदे भैया, ये टंकिया बेचे ना 35 नीचे, और जा जो तोरे से भाग गया, वो जौन बा बहुत जने। मोहन भैया, सचिन चला। 376 ग्राहक है ये तोरे से। बा यार, यस टंकी के लगा आया जैसे आसमान भाई बा। चल यार, चल, चल। जा, जा, चल, जा। अरे, 76 ग्राहक है ये तोरे से। अरे, चला यार। जा तोरे से। जा भाई। जा, तो आज टंकी जो खरीद पाए, जिंदगी में बेच पाए। चलो। जिंदगी में बेच पाए। हाँ, कोनो भंगार ना हुआ। अरे, भंगार। चल, अगर 3 साल से हम मोछ बुड़वा दे, अगर 3 साल से कम झाड़ के बाद। हाँ, मोछ बुड़वा दे, 3 साल से कम हो यार, जौन सार ग्राहक मिल गई, करो। राजू, अयो बा। अरे यार, बहुत खराब इंसान बा सार। हाँ। सही हो ना, अरे, हाँ, चल यार, चल। तू यार, मनेवा सही कहा रहा साला। हाँ। हाँ, बेच ना पाइबा, बेच ना पाइबा। 76 ग्राहक नहीं है।